जल्दी जल्दी तोड़ ली, अबे आवे वाला है, नीक नेवर बने के खवावे परे, पूड़ी पूड़ी बनावे का है। कैसन छोटकी, ते बड़ा लकड़ी उकड़ी तोड़त है? का दीदी, ऐसने बस नीक नीक खाना वाना बनावे का है। देखत है, बड़ा सजी बजी है, एकदम टेंट पेंट, नई नई साड़ी पहिर के। कहाँ कतो जवैया वैया है नैहर वैहर कि केउ आवत हो, तोर भैया वैया? नाही दीदी, भैया वैया ना आवत, नैहर वैहर ना जाए के बा। तोर जीजा आवत हन का? नाही, जीजा उजा ना आवत हन दीदी। हम सोचे कि जाने तोर जीजवा आवत हो, आवत हो। नहीं। तो सढ़ुआइन सढ़ुआइन करे रहत है, किचन में जाबे त किचन में पहुँच जाए, पिछवारे अबे त पिछवारे चली आए। ना दीदी, जीजा उजा ना आवत है, हमरे भतरू आवत है परदेस से कमाए के, तो सजी है नीक के। अच्छा, छोटकू जने आवत है। हाँ, तोरे देवरू। अब समझ में आए, तबे ते आते सबेरे से तीन साड़ी बदल भई, हम समझी नाहीं पावत हई। हम सोचे लागत हो गंदा उंदा होइ जात हो, तबे छोटकी के मने नाहीं आवत हो, बदला करत हो का सड़िया। अबहीं के समझ में आए है। हम से दू आवत हो, तबे तहार भउआ ही नाहीं मिलत हो। चला ठीक बाटे। का करी दीदी, तबे आते कमो मो खूब सबेरा है, 3 बजे उठी आई। हम कहत हई लागत है छोटकी के नींद नाहीं आवत हौ का यार, 3 बजे उठी गए। हम्मे का पता तोर मनसेधू आवे वाला हो, तोरे नींदे नाहीं आवत हौ। अरे कहती दीदी, इतना दिन के बाद आवत है, एक साल के बाद, हम कहे रच के सज बज ली ना, ताकि नीक लागी ना। सही बात है, और का। तनी हिप्पी उप्पी निकाल ले, जुल्फी उल्फी। हाँ, हाँ, अब नीक लागत ना दीदी? हाँ, नीक तो कहीं बटबे के है, ओमा नीक लागे वाली कौन बात हउए? नीक तो है ये है। चल ठीक हो, तब लकड़ी उकड़ी लेके चल, हम चलते तनी गोरुन के कोर पताई कई दे। ठीक है दीदी, चला। हाँ मालिक, आइए। हाँ, आइए मलकिन, उठा। हाँ, बैगे लावा। ले। और भले भले रहे, हाँ? हाँ, बस ये तो ट्रेनिया में थकाई लग रही थोड़ा। चला, चला, चला। चला, चला। पानी उनी पिया, थक गए होबा ना। चला बैठा। बैठा, हम पानी लेके आवते, ठीक है? हाँ, जा पानी लेके आओ, जल्दी आओ, रुको जिन कहता हूँ। ठीक है, जल्दी आओ। हाँ, फट से आवा। ले पनिया। हाँ मलकिन, पानी लेके आयो, गुड़ा काहे ना फोरू? अरे उ जानता हमके खाए लेवे ला पनिया। नाही, ज्यादा ना खाब, थोड़ा सा खाब खाली। हाँ, और कैसे मोटाए ओटाए हो? मोटाए ये का करबू, जानत हऊ, आर्मी ड्यूटी हउए जवन हौ, मेहनत ज्यादा परत ना। अच्छा, बैठे बैठे खाते हमका लगत है। बैठे बैठे खाई था। अच्छा, अच्छा, और बतावा? और सब ठीक बा। और हाँ, ला बहुत गर्मी उर्मी होइया, पसीना उसीना होइया तोरे। अरे पसीना गर्मी न हो जाए, ट्रेनिया में जाना तू आवत रहो। खोल दे, अरे के हवा लागे। खोल दे, खोल दे। ये खुलता ना है बटनिया। हाँ। मलकिन, इतना हमार तू सेवा करत हो, बहुत समझ ले, इतना खुशी हमें मिलत, कुछ का बताई तोहैं। अरे हमार सजनवा है, सेवा वो ना करो। हाँ, अरे इहे दिन हम देखा बिना तरसित है, बॉर्डरे पर रहित है त। अच्छा। मलकिन, का? हम तो मोटाई है, लेकिन एक चीज देखत है, तैं बहुत पतराई है। ओ जानत है, आजकल ना घरे में बहुत काम रहत, घरे में, खेते में, भैंसी गोरू का, जेठान देवरान केहू खोती, केहू खोती होती ना है। बड़की दीदी बहुत काम वाम करावत ही, कुल ना घरे के काम करी थी, जिम्मेदारी रहत है यार, राजू पतरा न जावे। चला अच्छा ठीक बाटे, पातर हो बल्कि ठीक हो, ज्यादा मोटो बेकार है। अच्छा एक चीज तोसे पूछी? हाँ बोला। बतावा कै साल के हा? हम 42 साल के ही। और तू कै साल के ही? हाँ, तू 42 साल के हा? हाँ। हमहू 35 साल के ही। हाँ, वह 5-6 साल तो हमसे छोट तो रहबे करू तू। कहो मलकिन। हाँ, बोला। ये हमार उमर काहे तू पूछत हो? का बात हो बतावा? अरे हम कहत ही इतना साल तोहरो उमर होइया, इतना उमर हमरो होइया, आज तक हमने सबके एको लड़का बच्चा ना भएन। लड़किया बच्चा ना भएन, लड़किया बच्चा के लिए तो तोहें हम इतना ओझाई सोखाई, दवा दारू कुल करावत करावत एकदम उबिया गए। अब भगवान ना देहन तो का करबा? कहाँ तोहें ना लइए, बम्बई ना लइए, दवाई करावे कलकत्ता, कहाँ तोहें ना लइए बतावा? ये चुप PGI कौनो छोड़े? हम ई कहत ही लड़का बच्चा ना होइहैं, आपे चिरगवा कैसे जलत रहे? ओको वंश तो चाहिए हमका तोहका। तू ओकरे लिए तू काहे टेंशन लेत हो जवन हो? ओकरे लिए तू टेंशन जिन ले। भैया के तीन लड़कियां हैं ने। काहे टेंशन ना ली? भैया के तीन लड़कियां हैं कि ना हैं, पहले बतावा। बाटेन तो हइये। जब तीन लड़कियां उ जवन उनकर हैं, समझ हमार हैं, एकदम मुस्टंडा मुस्टंडा, हैवी हैवी हैं, कौनो दिन रात बिना हैं। ठीक बा, हम ई कहत ही, हाँ। दीदी के लड़को बचवा, हाँ। आपे सबके सेवा पनिया करबे करिहैं, ठीक है? हाँ। पर आपे सबके हिसवा कुरवा के ले? हिसवा कुरवा के ले, जे हमार लोग करे उहे हिसवा कुरवा ले। ओनन तो मोट मोट, हाँ, ओनन हिस्सा कुरवा आपे सबके लेइहैं। काहे ना लेही? उन्हें हमार सेवा सत्कार करी, हमें मनही जनही, हमें लास्ट मर जब लइही फुकी तो उन्हें न लेही तो और के ले? चला ठीक है, जब कहत है तो कोनो बात ही ना है भाई, दे देखो, जैसे उनके दीदी के लड़के बच्चा, वैसे अपना लड़के बच्चा। जैसे जवन अब अपन लड़के जानू, वैसे उन्नव जानू। हाँ, सही कहता। हाँ, ठीक बा। चला, बहुत थका माने आई, कपड़ा उपड़ा चला निकारी। चला, खाना वाना खा। चला। चला। लो भैया, हम ले ली। ऐसे थक गा है, परदेस से आवत है। छोटकी के मनसेधू आइ गे बाटे, उहे मनसेधू लइके ओलियान है दिन रात वही रूमे में। अब जैसे इन्हें कौनो कामइ धंधा ना देखात हो मनसेधू के आगे। ई नाई कि हाँ चाउर गेहूं बनाई लेई, खाना पाना बनवे के बाटे, बस उहे भतार पाइ गए हैं चोंच लाल कइके, उही सैया राजा, सैया राजा करे हैं कोठरी में दिन रात। ऐसे नाई जैसे लागत हो केहू की दुनिया में हमरे सबके मनसेधुवइ ना बाटेन। एनही के एक्खे नोखे दीदी, का करत यह? गेहूं बनवत है माई, और का करब? ई नाई कहो कि हाँ चली गेहुआ हुआ बनाई ले, मनसेधू पाई गेहूं चोंच लाल के उही भीतरे कोठरी में पता नहीं कौन काम कर जात है तू सब है। अरे दीदी, अबे उनका खाना दे के आवत ही। हाँ, खाना दे के आवत हो। कब के ना है ना कि तूने खाना दिहू है? हाँ दीदी, अबे आराम करत रहे, हाथ गोड़ धोन, फिर खाना वाना दे। दीदी तो कैसे हमरे के यहाँ चालू है? दीदी, हमार मालिक एक बात कहत रहे। का कहत रहे? हमें भी तो साड़ी ओड़ी, तेल साबुन लेके आओ, यहाँ निरमा और मत लिया, हमरी ओरी कर, हमरे हाथ में दे, लेके चली, हम लगाई सजी बजी का साड़ी पहिरी ओढ़ी। ई सब दीदी ना आए। अब का हो? झुमका उमका गड़ा है निका रे? अरे झुमका उमका बात ना है दीदी। हम सोचे हमरे बियाह में गिफ्ट ना दे रहन, कुछ हुए दई है। नाही दीदी, हमरे मालिक कहत रहे ने का कहत कि रहे? हमरे तोहरे लड़के बच्चा हाँ ना है, अब उमरे समय निखरिया। तो का करबू, भगवान के देन हउए, केहू केहू के इतना दे दई कि मापे ना करत, केहू केहू का एक्कौ न दई, अब का कही जाए बहनी, उ लिखनी हउए। अब एको गली छोड़ू त ना बहिनी, ओझाई, सोखाई, दुआ, दर्पण, जहाँ तक होइ सका, यहाँ से लेके कलकत्ता, बम्बई, अमेरिका तक चली गयन छोटकू जने तोहई लियाई के, तोहरे दवाई करावे के नाते हमसे सबसे लड़ लें, कहा तूने हमरे मेहरारू पैसा ना देत है, हमहू बहिनी कुल गटाई उटाई मक बेच के दे दे, हम कहे लइ जा करावा, कैसे एक चिराग आ जाए घरे में, जब ना भगवान के मंजूर रहा तब का कही जाए छोटका, जाए दे, एकर मलाइल जिन रखा करा, जिंदगी बाटे, सब कर पार होइ जाए। हाँ दीदी, हमरे मालिक कहत रहेन है कि अपने सबके लड़के बच्चा है ये ना, या ना होबे करिहे, तो हिसवा कुरवा जौन हमार सबके यहाँ, तो आपे सबका, आपके सबके लड़के बच्चे के सब दे देबे। तीन जने यहाँ, अब लड़के बच्चा उन्हीं सबका दे दे, माँ सेवा पानी हमार सबके बुढ़ापे करू। अरे ठीक बाटे छोटकी, सेवा पानी के टेंशन जिन ले पागल, अबहिन हम जियत है, बिहाने के पतोह उतारब, उन्हने अइहें, पोती पोता होइहें, सेवा पानी के टेंशन जिन ले, अगर सेवा पानी जैसे हमार होए वैसे तोरो होए। और रही बात हिस्सा पूरा के, तो जान तोरे समझ में आवे, जेके सही समझे अपन देहे, ठीक है? ना दीदी, अब हमरे केहू हइये ना, अगर नैहरे वाले के देब तो जानती नहीं है कि चैन होए, कोनो मतलब ना बा। देखा छोटका, अगर हमसे बनाए के रहाई के हो तो नैहरे ओहरे वालन के लफेदरा मा जिन लगा। ना दीदी, नैहरे ओहरे काहे देबे? हाँ, अरे तू नहीं, जेठान हो। दूसरे के कोखी के आए के ही हमरे बगले ही चुलौरा फुकिया, हमनी को ना लागे। हम तोहार करब, हमार बेटवा बिटिया करिहे, हमार पतोह करिहे, पोती पोता करिहे, और तोहें जेके देवे के होए, चाहे उन्हने के बेच बिकिन के पैसा रुपया दे दू, चाहे उन्हने के नामे अपन लिख दू, ठीक बाटे, लेकिन नैहरे के लफेदरा जिन लगाऊ बहिनी। नहीं दीदी, नैहरे वाले के ना देबे, हम कहती लड़के बच्चे तीन ठे, उन्हें सबका देब, बाकी हम सब का करे ही सब पूरा लड़के बच्चा है ये ना यहाँ। चला ठीक बाटे, जवन समझ में आवे केहू, और सेवा सत्कार हम बराबर करब तोहार सबके। ठीक है दीदी। हाँ, छोटकू जरा जौन इतना मोटान है ना, उन्हें डबल हाथी बनाई देबे। हाँ, गाँव में नाम होए। ई सतेंद्र के भौजाई खिया के एकदम देखा बनाए बाटे, जैसे लागत है गदहा। ना दीदी, ज्यादा मोट ना हो, हम चलते हैं यहाँ दीदी। चल ठीक है, छोटकी, जो तनी तहू खाए पी के मोटाए जो, तो तैसे न तोर जवानी जनान, न बुढ़ौती जनाए, हमरे तो कुछ समझे में नहीं आते, कब लड़किया रही, कब सयान हो गई, कब तोर बियाह हो गया। पता ना दीदी, आ उमरिया वैसे है तो का करा जाए? तनी टानिक वानिक मंगा के पी लेवा कर छोटकू जने से। चला, अब कहत या तो खावे पीवे करवा, हाँ। तो सेवा पानी करबे करबू। अरे एकदम सेवा तोर चकाचक हो, टेंशन जिन ले, जो खाए पी के आराम कर, हम गेहूं बनाए दी तनी पोए पीसे। ठीक है दीदी, तू बना लो, हम जाते, ठीक है? हाँ, ठीक है, जो। चला छोटकी, अब हक हिस्सा हमरे लड़कन के नाव करे। हम तो सोचते ही रहे इनके लड़का बच्चा ना हैं, लेकिन जना भगवान सोच रहे न, हमें अपने मुँहे ना कहा कि भा छोटका अपना ही आइन हमसे कहा। अब ऐसे बढ़िया दिन का हुआ है। और रही बात सेवा सत्कार करे के, सेवा सत्कार बुढ़ौतियन त करबे करब जितना होइ सके, बाकी बेटवा पतोह करिहन। और जौन होइ सके छोटकी के अपन ओकर दुख तकलीफ जानब बूझब, जौन ओकरे कम बेसी रहे ओके देब, खाए पिए वाला, पहिरे ओढ़े वाला, जितना होइ सके अपनी जान में छोटकुओ से कहि के सिंगार पटार कुल करवाए रहब, ताकि ओके ई मलाल ना होए कि हमरे लड़का बच्चा नाई हैं त हमारे पूरा ना होत बाटे शौक कौनो। चली गेहूँ चक्की में नाई दे पिसाई जाए। मालिक हो, तू तो हरदम राजू कुचकुचौते रहत मोबाइल। का, का? कहत रहे ने। खाना हम ना खा, भूख ना लगबा। खाना खाए के बात माई कथी न दिखे गाड़ू की रहू तो हमार जिंदगी जरियात बाटे तोहरे साथे बियाह होई है तू हमार। आऊ हमार जिंदगी आबाद होई गे ना, हाँ, तोहार जरी के तमार ना आबाद ना होई गे। ऐसे रहा डांगरेस, खिया के हाथी कई दे है, ये तरी बेर दोनों भाई के चिन्हाता नाई गाँव में। कहत रहे ने, का जवन कहत रहे? 2 साल पहले हम तू सोचत रहे हैं। का? फिर लड़किया पैदा कर दी? पागल भवाटा का, लड़के पैदा कर दी, लड़के पैदा कर दी। तीन ठो खुदे जवान जवान बेटा बिटिया हो गया ना, अब लाज नहीं लागत है बुढ़ौती में लड़के पैदा कर दी। तब का? अरे जौन छोटकी छोटकू के बारे में हमने सोचत रहे हैं, कोने कहे आई, लड़के बच्चा नहीं हिस्सा हमने खो जाए, या छोटकी अपने मुँहे आए हमसे कह दे से। पागल है क्या रे? तो हम गेहूं बनवत रहे, कहत हिया, दीदी है, हमरे मालिक कहत रहे, हमरे सबके लड़का बच्चा ना है, तो सबे हमार सेवा सत्कार कइ दिहा, जौन हमार जमीन बाटे, तोहरे लड़कन के नाव कइ देबे। अरे, का रे, सपना देखत है, पहले काट, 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 काट। अब अच्छा, दबाओ, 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 दबाओ। दबाओ, दबाओ करे है यार। नहीं, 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 सही है, सही है। सही है, करे। हाँ, मतलब हकीकत में देखा। लड़कन के बुद्धि गई ना है बहिन। हाँ, नहीं, नहीं, सही है। तब अब इससे खुशी की बात कौन बाटे, हम कहत है ना। अब जानत है, जब छोटकी अपने मुँहे कह देहे बाटे, तो हम सोचत है, अब जितना होइ सके हम सबे कह दे, बाकी बुढ़ौती के रह गए, तो अपन बेटवा पतोह है ना, अपन करिहैं। हम तो ई कहत है, मलकिन। का कहत है? जितना तोसे होइ सके, अपन काने वाला, अपन झुलनी झमका, जवन साड़ी फाड़ी धरे हो, गहना गुरिया कुलिस तोप दे। कीड़ा हऊ नहीं त देहे बाटा गढ़ाई के, जवानी त वैसे जारी ना आया है। बुढ़ौती में जवन पहिनत है, दे दे। त हमरे ससुररिये से लियावत हऊ ना, और कहाँ से लेके आवत हऊ? ससुररिये खरीदे बाटा तू ना, ससुररिये से लियावत है। कितना नकर नकर बोलत, तबई कहत हन कैसे बियाह जिन करा। का कइ लिहे है? करे ना होता तो रड़ुए रहता। अरे भाई, जौने टॉपिक बात हो तो ऊपर कर रे, लड़ जा भी बात, गाँव वाले मजा लेगी। नहीं, मजा उजा ले वाली बात ना बाटे। चला, हमसे जौन होइ सके, लुगा लहंगा ओकर दे देबे, ओकर कचार पचार देब, कपड़ा लत्ता, बिस्तरा उस्तरा साफ कर देब, टाइम टाइम पे खाना पानी, चला, दूध उध लगवाए दे तनी। हाँ, और मिला जुला के ओकरे पैसा कौड़ी तो मालो माल बा, भैया कमात है। दूध लगवाओ पहले भैंसी के। हम एकदम लगवा देत है। वो का कहिए, बेचन के यहाँ से। हाँ, दूध लगवाए दा, और जौन टॉनिक वाला होत हो चीज, प्रोटीन रोटीन वाला, ओके लिए एक दे दे, अपन खाए। देखत है, एसिडिटी केस रहत है, टेंशन ओकरे रहत है, लड़का बच्चा नाई है, त मनई के टेंशन त रहबे करत है, लेकिन अब का करा, जौन होए के रहा होइए। मलकिन? हिस्सा पूरा अपन सबके मिले। अरे, वो तो छोड़, लेकिन हमरो काम कोनो बताओ, हमरे तो कुछ समझ ना आवत, हमार तो बायो, हम तो छू ही ना सकी। छुआ वाली बात का बाटे, भाग हो जी, लेके चला कर, समझा कि नहीं, अब जमाना बदल गया। बिटिया माना, बताओ। हाँ, हाँ, बिटिया माना ही खाओगे। हाँ, हम लुगा कचर दे। लुगा, हाँ, अब ये जाए ओकर लुगा कचारा, साया कचारा, बिटिया के जब लुगा साया कचारा की रहो, बुद्धि नाई भई बुढ़ाई गए हैं। कहत है ना, हाँ। ओकर बहिनी के बेटवा भा बाटे, हाँ। और हमसे जाए कहत रही है, हाँ। और छोटकू जने जानत है, उनके दोस्त के बियाह बाटे गए हैं 4 दिन से, हाँ, हाँ। तो लिए चलिया जा, ओके घुमाए टहराए दिया है, और जौन ले अपने बहिनी ओरे ले जाए भी दे, ओके देवाए दिया, और जौन ओकर खाए पिए के मन कहे ना, रोगा छेका जिन ठीक बाटे, अच्छा। फटाफट नारियल के पानी पिए के मन कहे, ओके पिवाए दिया, मौसमी जूस, संतरा के जूस है, और अनार के जूस, समझ गए, लीची उची खियाए दिया बढ़िया बढ़िया। हाँ। आमे के सीजन चलत हो, आमे के जूस पियाए दिया। मतलब मार ले जाए वाला, ले आवे वाला काम रहा है, हाँ। जहाँ जहाँ छोटका न रहे, वहाँ मैं करे के पड़े। हाँ, और का, चला, टाइम बर्बाद जिन कर, सेवा में लपट गया। ओकरे बिटिया बेटवा ना है त करबा ना। हाँ, अब मन से धू कर कितना करे, और छोटकू जानत है, वो नहु के नाई है, तो दुनू जने करे खोए, भाई वो करे खोए, भाई वो करे खोए, ठीक है? ठीक हो। हाँ, चला आवा। अरे, माल पानी तो मिलबे करे। अरे, 8 बीघा जमीन है, 4 बीघा हमार हो, 4 बीघा उनकर, अब आठवाँ अपन होए, अब का चाहे, ऐसे बढ़िया आमदनी। हाँ, कुल लेके हम बेच देब ना, चल। बेच देबा? मारो बता तो सब भीतर हो जाए, बेच दइहे कि रहा हो। तीन ठे हमार बेटवा इतना निक निक हीरो ऐसा सा, तो मत मन कहते दे रतिया कुची। चल, ठीक, अच्छा, रेहन। चला, सिया पानी। सेवा पानी करा रेहन पे, हम तो चाहत है कौनो ले लेते तो हम तो हई के रेहन पे धई देत, खेतवा के बतिये छोड़ा कि रहू, जान तो छुटत तो होसे कैसा। मलकिन, जितना हमें साल भर में छुट्टी मिलत है ना, कुल इकट्ठा ही लेके आए है, इतकी पारे 3-4 महीना रहब, ओकरे बादे जाब। अब तोरे हाथे खाबे। अच्छा, हम ई कहत ही जौन तू बतिया कहे रहा हा। का? भौजी कह रहे लड़को बच्चों के हिस्सो उनका, आपे सबके हिस्सो उनके लड़को बच्चों को दे देवे ना। हाँ। आ दीदी बताए ना, दीदी बहुत खुश भई, कहे तोरे सबके बुढ़ापे में ना तहार सबके सेवा पानी करब। अच्छा, अच्छा, अरे यह हम चाहते हैं, हमार दीदी वैसे जौन है तोहार दीदी, हमार भौजी समझदार है कि हमार लोग के न सुने त केकर सुने। ये हाँ, भौजी, सही कहा। ये भौजी। देखा, लव स्टोरी चालू बाटे, इलू इलू ना दीदी। दुनू जने पिछवारे आए के, एको दा हमरो लगा तनी आई जावा कर, केतनो ना त बड़ी तोर तो से है। अरे दीदी, हो। अरे भौजी, ऐसन जिन का, तोहने बिना समझ हमार जान हाजिर रहत है। जान हाजिर रहत है। अरे मेहरारू के दिन रात चिपका रही हैं। अब का करबू, साल भर बाद आए है, तो कुछ समय मेहरारू के न देब, तो वो ना ठीक हो ना। सही बात। और ऐसनो समय ना दे जात कि 24 घंटा मेहरारू के लगे रहा है, तनी हजारे बजारे चली आवा घरा, खेते कियारी चली आवा करा, डोल हिल लेवा करा, हवा बतास लागे दे, एकदम फुर्सत रहे, ठीक है? ठीक हो, ठीक हो भौजी, ठीक हो। तू जा तनी, हमने आपके बात बतियाई। ठीक हो, जाते। छोटकी। हाँ दीदी, बोलो। कहत है ना? कहा। ले, ई साड़ी पहिन ले, ई साड़ी इतनी निक बा ना, तोही बिदा हम लेहे रहे, ले पहिन, तोरे ऊपर नहीं दीदी, रहा देवे। अरे साड़ी तो वाली, हाँ। आई ना, तोरे ऊपर बहुत सुंदर लागे, ठीक है? तनी हमरो बतिया माना कर, अपने जिन धुना कर भतारे का आगे, जैसे मनसेधू बाटे तो वैसे तहू है, ऐसे उनहू है ना, अपने धुने रही है। ठीक। रहे गिलट विलट काटे में के निकाल, हेले तोके बिदा हम बढ़िया बढ़िया झुमका लेके आए, ठीक है? जब कहा दिया निखारिन देते ही। हाँ, और का? ले। हाँ, ले, एके पहिन। अब कहत हई ना, इहे तोर बड़का मंगलसूत्र पहिरत पहिरत देखत हई, जब से आए तोर जिंदगी बितियात बाटे, न पैसा कौड़ी जुहात रहा, न तोके कुछ बनवाई पावत रहे है। ले देख, तोके बिदा छोट के ना लाकिट बनवाई के पहिर लेता। सोने के का दीदी? तब का माई, गिलट खरीद के देब का तोहे? दीदी, तोहरा कौनो शौक हो का, तुहू पहिरा करा करा। पहले कनो में के खे और पहिन कैसे नकली पहिने है? अरे दीदी, मान ला हमार भतार बढ़िया कमात, बढ़िया फौजी या, ओकरे बाद अबे भैया कुछ कमाते नाहीं, घरे धरे रहत हन, हमरे पास सब सामान बा, तू परेशान ना हो करा। अरे अच्छा, माने अपना इतना बतियावे लागू का? बतिया वाली बात ना दीदी, बड़ी जेठान हूँ, अरे तोहरो हक पक बनत है, आप अपने गटे हमका उतार के दे दे, माने जिनका तो हमें हमका दे दे जेठान बनाए दीही। और हम तोके आपन छोट बहिन अरे मानी। बहिनी नहीं वही दीदी। कहा बा कि जेके बिदा जीव देहे रहा, वही कहे। ऐसे ना अरे कहा मतलब ही ना है दीदी, कहू चीजें तुहू पहिर सकत हो, तोहरा सब श्रृंगार करे को मारा। पहिनबी तोन्ने के भरा जरा रहे तो हमारे कुल भरा बाटे, ठीक बाटे? हाँ, ठीक बाटे। देख के हम संतोष करी था। अब का, हमार बेटा सयान होइ गया, उन्हें बियाह शादी करे के उमर आए बाटे, अब हम चलब का हार लटकाई कि झुमका लटकाई? अरे रखे रहे, तोरे पतोहिया काम दे, अब का करे का? पतोहिया जब आए तब आए, बहिन ते पतोहिया ना आए बाटे, बहिन ते पहिर चला, ठीक है? खोल के पहिराइन दे, अतना कहत हिया तो। ओ गुड हेल्थ वेल्थ मंगाए है ना, खाना खाए के बाद ना दू ढक्कन साँझ है के दू ढक्कन सबेरे पी लेवा कर। हाँ, ठीक है? हाँ, ठीक है। ला, दे बंद कर दे। हाँ, बंद कर दे। जौन कहे खियाल है ना? हाँ, खियाल। 2 लीटर दूध लगवाए है बेचन की यहाँ से, और किशमिश उशमिश भिगोए के दूधे में खौलाए के और खूब खाए पिए, जो एकदम मोटान रह, हट्टी कट्टी ठीक बाटे, चिमिरखी ऐसा ही निक लगती ना है। ठीक है दीदी, जैसे कहू वैसे रहो। हाँ, और जो साड़ी उड़ी बदल ले बढ़िया से, तनी टेंट पेंट से रहा कर, ठीक है? अबे सड़िया तो नीके लागत है। हाँ, सड़िया निक लागत है, लेकिन ये और निक बाटे। ठीक है दीदी। हाँ, ठीक। कहत है, उ नहनिया में लुगवा तहीं छोड़े है का नहाई के? हाँ दीदी, तू रह दे, अभी हम कचार ले। पागल भई बाटी, हम चलत हई वही लगे, अपनो कचार देबे और तोरो कचार देबे, ठीक बाटे? और बर्तन उर्तन जिन माजे, हम बर्तन उर्तन कुल साफ कइ लेब, किचन उचन, ठीक है? अरे दीदी। हाँ, और कहत हई ना, आज हुआ तो ओसारे में नाई जाए के बाटे बाहरे, हाँ, ठीक है? एकदम दुलहिन बलहिन की ना, घर में रहो, खाओ पी, आराम करो, जिंदगी ऐश से काट, ठीक है? अरे मान लो तुहू जेठान हो दीदी, कुछ हमहू कमवा करब, कुछ हमार तुहू बीत बिताई के बाटे, 22-23 साल का हमार बेटवा होइ गया, पतोह उतारे वाली समय आई के बाटे, हम दुलहिन बने लायक ना है, ठीक है छोटकी? ठीक बा दीदी। काम धंधा करब, काम में हमके ज्यादा टेंशन जिन लेवा कर, खाली खाए पी के बहिन ते लड़किया है, ठीक है? बा। हम जाते लुगवा के कचारते। ठीक बा। हमार दीदी केतना जेठनिया मयात है, अब मयैया थैया भाई, काहे से हम छोटकी दुलहिन ही ना, वो नोखे के गोर गोर ही है। माँ दीदी करिया करिया मयात ही, चलो कौनो बात ना है, ना मया चाहबे करे। कचार देई, जब ले जमीनिया ना हमरे नउआ होत, हमरे लड़कियन के नउआ होत हो, तब तक ले तो सउआ पनिया करही के बाटे। ओकरे बाद देखा जाए जवन होए फिर। जब ले जमीन नाव ना होइ जात हो, तब ले अपना सेवा करब ओकर, अपने मनसेधुओ से करवाइब। एने दुनू मिला ताकि सेवा के एकदम अपने काबू में लेहे रही। फट से लिखे के होत जाए, 1 मिनट में साइन के चली आए, ताकि कि और का। करोड़ों का अरबों के माल बाटे। खेत आज के जमाने में इतना महंग है कि कहे वाली बात ना है। वैसो हमरे तीन बेटवा हैं, खूब पैसा ही पैसा होइ जाए, बिहान के खेत बारी एकदम चौचक रहे की। और ओके अगर न खियाई पियाई तो का पता लाग बीच में टपक पड़े, हमार मुराई जाए तो खेतों न मिले हमें। अपना ना खाब तो का से, लेकिन ओके जरूर खियाई दुनू परानीन के। भले हम दुनू परानी भूखे सुती आप चले, अपना ना पहिरे ओढ़ब, लेकिन उन्हने के एकदम टेंट पैंट से एकदम वीआईपी तरीके से रखब, ताकि उन्हने के लगे न खा हमरे लड़का बच्चा ना है। जमीन जैसे हाथे में आए वैसे काम खत्म। जा, साफ होइ गया बाटे, ले चलत हई। अब नाई देई लुगा, ओकरे बाद चली फटाफट खाना पाना बनाए के एकदम आवाज से उन्हनी के इतना सेवा करब ना कि बिस्तरा पे खाना देब खाए के। The next day. अबहिन ते सबे सोते हैं। हे छोटका, छोटका। का दीदी? तनी उठा ता, हरा जल्दी चाय पानी नाश्ता करा। अच्छा। ला, ला। चाय पकड़ा। ए मोटे साहब। अरे, अरे भौजी। हाँ, ला, चाय पी ले। अरे हमार भौजी रे, बड़ा ख्याल करत ही ते हमार। दीदी, चाय बहुत नीक या। हाँ, हाँ, चला ठीक बाटे। जाना तो पुराने जमाने वाला हाथ बाटे। अरे भौजी। चीनी ने नाई तब जनाई। का नाई बनाए, बड़ा स्वादिष्ट बा। इहे चीनी, चाय पत्ती, आदी, इलायची। बड़ा मस्त बा भौजी। हाँ। कहत है ना, पकौड़ियो बनाए है, लेकिन पकौड़ियो में तनकी नमकवा तेज होइ गया है, अगर कहा खा तो लेहे आई। अरे ले आवा, ले आवा दीदी, कोनो टेंशन के बात ना है, खा लेगा ठीक है, तू सबे खा पिया, अपन बोला बतियावा, हम चलत है काम धंधा करी था। ठीक भौजी, ठीक। कहो मलकिन। का हो? भौजी हमार देखा कितना हमरे मानत है। हाँ, सही कहता हो दीदी, कितनी अच्छी है, हमका तोहका कितना मानत है, देखा चाय दी। वो तो हमार बियाह ना भा रहा तब से इतना मानत है, तो बियाह होई तबो मानत है, कौनो जवन हो गलत ना बा, माने में कमी रच्चो ना बा। का हो, तोहरे भौजी तोहका इतना पहले मानत रही? कौनो इलू उलू ना चलत रहा का? अरे, का बोलत है मलकिनिया, तोहरे समझ में ना आवत, उल्टा सीधा हुआ हो। हमार भौजी जवन हो, सती सावित्री हो। आज के जमाना में केहू मेहरारू सती सावित्री ना, तो तोहार भौजी सती सावित्री ना, हमार भौजी लेकिन हो। हाँ, बड़ा ई या भौजी के भतार बना वाला बना। सीता? का बा भैया? कैसन मुड़वा पकड़ के बैठी है? कुछ बात हो का? अरे भैया, ये मुड़वा बहुत चढ़ा, बहुत पिरात है सबेरवा से। सबेरवा से? हाँ भैया। गैस वैस तो ना बना हो? ना भैया, गैस वैस ना बनी बा। तब चली तोके दवाई दवाई दी? नहीं भैया, रहा त का परेशान होब्या, छोटी मोटी पिरात है, ठीक होइ जाए। नहीं, नहीं, देख, तै अगर बेराम रहबे ना, जान ला हमहू बेरामे है, पूरा परिवार बेराम हो, ठीक? हम चाहित ना हरदम खुश रहो, अच्छी रहो। चल फट से तोके हम दवाई दवाई देते हैं, आओ चल। ठीक है भैया, अब कहा था चलते ही चला, ठीक है। हाँ, चल। का भैया, हमें लिया के चलता दवाइया दिलावे, और गाँव देश के देखिया कहिया अपने भैया के साथे जाता है दवाई दिलावे। अरे छोटकी, तैं कहाँ गाँव देश वाले के बारे में सोचत है? भयो न बिटिया के समान होथिन। अगर बिटिया दुखे में बा, तकलीफे में बा, ओके दर्द बा, पीड़ा बा, उ तड़फड़ात बा, त हमें देख के कैसे बर्दाश्त होए? एक बाप के कर्तव्य होत है न कि तुरंत अपने बिटिया के बैठावे लेके जाए, ओकरे दुख दर्द में सहभागी बने। तू तो एकदम पगलाने हऊ, ई कुल ना सोचे के चाही। बिहान तोहे कुछ होई जाए त हम का करब? हाँ, हाँ, ठीक है भैया। लेके जाओ के दवाई दर पर बढ़िया से इलाज करवाए, दिखाई दिहा, और ठीक है? हाँ। और अगर हो सके ना, तो ओकर खूनो जांच करवाई दिहा, ठीक बाटे? हाँ। हाँ, का पता प्लेटलेट डाउन हो तब। अरे हम कुल करवाए देब, जवन कुछ हो तो अनार ले आया, संतरा ले आया, केवी फल ले आया, नाशपाती सीजन वाली चीज बाटे, उहो ले आया, ठीक है? हाँ। हाँ, और जामुन वामुन मिलत होए तो ले आया। हम कहत है इतना कुल का आइटम बढ़ाई, सीधे ले जब रेस्टोरेंट में खाना खियाई दे। खाना खियाई देंगे नदी के गाड़ू की राऊ नहीं ते। रेस्टोरेंट में ले जाइए, बीमार बाटे, वो खुदे मरत है, चाट चाउमीन खाए खाए, और ले जाइए ओके रेस्टोरेंट में, और वही में बीमारी बढ़ावे बीता। ठीक है, दुई ठे साड़ी देवाई देब, जाते शॉपिंग कराई देब। हाँ, साड़ी ओड़ी देवाई दिया है। हाँ। और चप्पल उप्पल जवन लेवे के मन का दुल्हनिया ले ले है, मेकअप वेकअप के सामान जवन तोर मन का है कुल ले ले है, ठीक है? ठीक है, लेकिन नुकसानदायक वाली चीज जिन ले है, फल फ्रूट खाए वाला जितना मन का है उतना ले ले है। जाई। ठीक है दीदी। हाँ, जो जल्दी से आओ, ठीक है? ठीक है दीदी। हाँ। और तू ना, का हूँ कर है, मुँह में ना कुरिया, कुछ नीक नेवर बना के धर रख, हमने आवत है। हाँ, हाँ, ठीक है, हम बना लेब। कढ़ी चावल बना देत है। ठीक। हाँ, ठीक है, जा। भाई, देखे कौनो दिक्कत ना बा, जान ले कि अगर तकलीफ। हमें रहे तो सिखावे के, चंडाऊ हो। टोपी लगा के जिंदगी से दिया था। बाप रे बाप, जाते थे। तहु मार मन से दुना है नदी के गाड़े। इतना ना छूट दे, ई नदी गाड़ू तो है। कहा थे होटले में ले जाई, खाना खियाई दे। अरे बस खाली जमीनिया हमरे काबू में हो जाए, हमरे बेटउन के नाम हो जाए, चाहे हमरे नाम हो जाए, ओकरे बाद ढकेल दे, बोहरियन जइहे, चटिया मटिया जौन चाहे जैसे मन तैसे रहे, मरे चाहे जिए। हम तो जमीनिया के नाते इतना सेवा सत्कार करती, अगर वह जमीनी के लालच न होत, कहिया अलगा बिलगा के ढकेल दे होइत, एक कोने के मनई भय होतन दुनू जने। 9 महीना बाद। अरे छोटकी, इही के नाते कही थे किचने में जिन जावा करा, शीत गरम कई देस ना, ठंडी गर्मी पाइप पे। नाई दीदी, हमार खट्टा खाए मन का था, पेटवा बहुत पिरात बा। पागल भय बाटू का, शीत गरम करे होए ना, वैसे तो लागत होए दोहे, खट्टा उट्टा कुछ खाए के ना मन का था। ना। चल तो डॉक्टर लियाई चली, तनी बढ़िया से दवाई दवाई ना दे। दीदी, खटाई उटाई खाए मन का था, बहुत खट्टा खाए मन कहत बा। पागल भय बाटू का, 40-45 साल उमर होई जात बाटे, खटाई खाए के मन कहत, खट्टा खाए के मन कहत। दीदी, ऐसे लागत है खट्टा खाए के मन कहत। अरे छोटका, तोहरे लड़का बच्चा नाई है ना, देखा कहवावा जिन मुँह से निक नाई लागत, वैसे लागत होए तो है। करे छोटकी, ई बता, यहाँ से लेके अमेरिका तक ले, लंदन तक ले, वीआईपी वीआईपी डॉक्टर रहन, जौन करोड़ों रुपया लेत रहन खाली पर्ची काटे के, उन्होंने से दवाई दुआई दी तो भाई इतना तौन तो तोरे लड़का ही ना पैदा भन। कोलकाता में एक एक से बंगाली हन, ओझाई सोखाई बतावन तो तोहरे लड़िका भवई ना गए, आज 30-35 साल होइ गया, अब तोहरे बुढ़ौती बेर खट्टा खाए के मन का, सब लड़िका पैदा होत हैं। दीदी, हम किट ला रहे, चेक करे, 1 महीना के बा। हाँ, 1 महीना के? हाँ। तो माई तू मरत रहू, आज हमें बताऊ है, ये बतिया पहिले बताए हो तो। अरे दीदी, हमरे उल्टिया बही भा, आज हमें पता लाग। माई नहीं देख मिला आवत हुए और जरन फैलावे। तब जा, तब अपन हुई सम्हारा, बुढ़ौती बेर चली हो फुलावे, सम्हारा अपन। अतना दिन के बाद हमरे एक ही गदेलो होता, दीदी ऐसे बोलत यहाँ। हिस्सा कुरक तई सब करत धरत रही, अब मारे लड़के बच्चा होइ जाए, कुछ पइया दइया ना जाए दा, हम तो आपे पैदा करब, बुढ़ा यही तो का भा, का गदेलवे ना होए। मेहरारू हमार पानी ना लेके आए, पानी लिए और पी के और तेज गोड़ी। पानी ने नदी करू ना तो जहर पिया देब घोर के, समझा? का भरे? इतना बड़ा बड़ा सपना देखे रहे कि चार पल्ला घर बनवाई, रेंज रोवर लेबे, स्कॉर्पियो लेबे, थार लेबे, तीन बेटा हैं, तीन रकीब के गाड़ी लेबे, आराम से घूमब, बड़े बड़े होटल में जाबे, फाइव स्टार में जाबे, बढ़िया से खा पिए, जींस पहिरे बुढ़ौती में। अरे मोरे माई, अबहूँ कुल करब, कुलिन जब खाली ओकर हिस्सा मिलत, बेच बाच दे तब न रे। हिस्सा कहाँ से मिली? नदी गाड़ू की रहू, ओकरे तो लड़िका होइया बाटे। अरे पगलात है का रे? हम पगलात हई? ओनने तार भयवा, भयउ पगलान हन, बुढ़ौती भर में चला हन, लड़िका पैदा करे ला, सब बाटे गाँव देश के। टेंशन जिन ले, यहाँ से अमेरिका तक ओझौती सुखौती बड़े बड़े डॉक्टरन के देखाए देस, जब लड़िका ओकरे ना भय, अब का लड़िका है, तब पगलान है तो के भर देस कोनो। हमसे उहे कहे से कहत ही चेक करे, एक महीना के बाटे। तहूँ देखी चेक करे जौन। हम चेक ओकना करे, उल्टी करत रही, कहत ही हमार खट्टा खाए के मन कहत बाटे, इतने में तो हमरे बीपी हाई होए लाग, हम कहे चली तोहईं बताई। अरे मोरे माई रे माई। कौनो जुगाड़ लगावा, अंजलवा के पापा। हाँ। हाँ, नहीं तो कोई हिस्सा मिले ना। अरे मोरे माई। जुगाड़ लगावा कौनो। कौनो तो कहूँ तुरे स्टार्टिंग वाला जुगाड़ तहीं लगौती ने। स्टार्टिंग वाला जुगाड़ हम लगाई। हाँ। हम तो कहत हई, हमार तो मना कहत है, जाई एको डंडा उंडा लइके गोधा गोधा मार वार के न ले चली, कतौ फेंक फाक देई, वही सड़ गल के जाए। अरे मोरे माई, तब तो तुरंत ही जेल में चली जाबी, कौनो और जुगाड़ लगाओ। हाँ, जेल में चलिया मंजूर। अरे नाहीं, नाहीं, हमें जेल में ना जाए, हमें दुनिया में रहे के बा। कौनो और जुगाड़ लगाओ, देसी जुगाड़। देसी जुगाड़? हाँ। कहता ओकर लड़कियो के खलास कर दे। लेकिन जहर ओहर पिया के अरे मोरे मैया रे मैया, तब तो पुलिस आए उठा ले जाए घरा से। ई जुगाड़ गलत आ, हम जुगाड़ लगावत हई। लगावा तोही लगावा, हमार तो कोई कामे ना करत ओकर बात सुन के। हम कहत हई ने, ओसे जवन हम मिल मिला के रहो, पता ना चले कि हम तोरे लड़के जन्म मिल करत मिला के हम ना रह पाएब। हमारे जाने के हमार जरत हो। अरे हमारे कहे थे। हाँ, हाँ, चल अच्छा। मिल मिला के रहो, जौनी दिन 9 महीना मिल बीते, हाँ। हम हॉस्पिटल में ले जाब, कांड करवाई देब, तो टेंशन जिन ले। 9 महीना नदी के गाड़ू और 9 महीना बीत जाए, न कांड होए, ओकर लड़का आ जाए छाती पे तब का होए? अरे मोरे माई, पहले तो संगत करो, कर बहकाओ फुसलाओ। ठीक है। सेवा ना करो, बोल दे भले प्यार से। बोल, बोल प्यार से, ओके, पहले जीत। हाँ, ठीक हो, चल अब हमारे गोड़े वोड़े मन ना लागत, का बतिया बताई रे बापा। अरे मोरे माई, सोचे रहत है आगे बैठबी, फॉर्च्यूनर में बैठा के ले चलब, लेकिन कुल सपना डूब गया। तोहरे भरक मन नहीं क्या? रे बाप रे बाप, जवन बताए उहई कर तू ने। जवन उहई कर तू नानी तू। 4 बीघा जात हमारे बेटवन के हिस्सा है, नदी के गाड़ू। तीन बेटा पैदा करे है, वही 8 बीघा भरोसे। चल। माई नहीं तो राम करत से। दुलहिन, ए दुलहिन। का दीदी? तनी उठा। रानी तनी डोला हिला कराए हर भाई, ठीक है? हरदम सुती रहबू, लड़को सुस्त होइ जाए सोए सोए। अरे दीदी, ऐसे रचिया वैसे भगवान बहुत खुशी के दिन लगाए हैं 40 साल बाद। अब ऐसे बढ़िया का होए, चमत्कार करे हैं। अब कहा थई ने तनी खाए पिए जावा करा, नारियल पानी वानी पिए जावा करा, लड़को सफान रहे तब, ठीक है? संतरा जूस वूस को दू दू गिलास सौ सवेरे ले जावा करा। ठीक बा। हाँ, इतना दिन से समझावत समझावत हार गई, छोटकी अब मोटाई जो खाए के, छोटकी अब मोटाई जो, लेकिन ना, छोटकी वैसे सुटुकी एस बाटे, 40 किलो तो तू हऊ, पता नहीं कई किलो तू लड़का पैदा करबू। अरे होए जैसे होए दीदी। हाँ, जैसे होए सही बाटे, कुल ठीक है बाटे, भगवान अच्छा अच्छा सुनायन है, लेकिन यह जवन नियम करे हो तो तनी निक लागत है, बुढ़ौती में गाँव देश बाटे कहे बुढ़ौती में रहने चला है पैदा करे। वैसे हम हई टेंशन जिन ला, जौन परे संभारब। दीदी, तोका कौनो टेंशन ना है, हिसवा दे कहे रहे, हिसवो ना दे पाऊ। पागल हो बाटू का छोटका, तोहर हम अपन छोट बहिन समझी था रानी, हिसवा बिदा कहा थई। आ हिसवा का, तोहरे लड़का बच्चा हो जात है, अच्छी बात है, बात बाटे, तोहरो चिराग जाग जियाए, तोहरो गद्दी भन जाए, ठीक बाटे। और ये रही बात हिसवा के, तीन ठे बेटवा हमारे खुदे धन धूसर ऐसा सन उन्ने कमाए कमाए बनाए लइहे घर दुआर। हाँ दीदी, सही कहा। हाँ, हिसवा बिदा, हिसवा के रानी तो है का, मान नाई का हिसवा बिदा, हिसवा उसा कोनो टेंशन ना बाटे। खा पिया अच्छे से रहा, जौन परे हम देखब बहिन। ठीक बा। हाँ, वो तोहार दीदी वैसे है, निजे सोचू कि बदली आई है। ठीक बा दीदी। हाँ, चल थई, आराम करा, ठीक है? ठीक बा दीदी। ये कहे तनी छोटकी से मिले आई। बढ़िया करू दीदी, मिले चली आओ, ठीक है। हमार दीदी अबे बदली ना है, हम जानत रहे बदल गई है, ज्यादा अबे दीदी हमरे ओसने यहाँ। आज गाड़ी साफ करके धई धोई देई। हाँ, बहुत सही काम पकड़े है तू। का भा? तू गाड़ी साफ करत रहे, आज छोटकी पिरात हो, कहा चला हॉस्पिटल लेके। और कहा थी ना, डॉक्टर हाउस पहले फोन करके ना, पहले बताए ले एकदम ओके सवाच दा, ठीक हुआ? अरे माई, हाँ। 9 महीने पूरा बीतिए? हाँ, 9 महीना बीत गए। तब का, 9 महीना के दिन कितना हो, गप्पा से बिता है। अरे बाप रे। अब ओकर खुशी है मात्र ना बाटे मम्मियों आके, हमार छतिये फाटत हो का देख के। अरे मार। समझा? जान ला हम खाली चल, देखे, डॉक्टर से मिल माल के। हाँ। काम तमाम करवा देते, टेंशन जिन ले, फॉर्च्यूनर के खुशी, कुली खुशी, हमने बराबर रहे। हाँ, हाथ मिलाओ। के गाड़ू, हाथ तो मिलाओ थे, लेकिन करेजा धुकधुकाते बाटे हमार। चल, पहले हम मिलत है, अब फोर व्हीलर से लिया के चली, तनिके लागे, हाँ, मानत जानत है। हाँ, ठीक हो गया, लेकिन एके लिया के चला, लेकिन एकर लड़िका लेके घरे लौटा जिन। ना, ना, वही काम तमाम। हाँ, चला, जल्दी करा, चला। जो कर लिया, चल, हम गाड़ी में क्या थे? हाँ, ठीक हो, जा। ठीक। अरे माई रे। डॉक्टर साहब, नमस्ते। जो फोन पे बात किए थे, वही केस है। अच्छा, अच्छा, समझ लीजिए आप। वैसे ले जाओ, ले जाओ, अंदर ले जाओ, बैठाओ इन्हें। अच्छा, नर्स साहब। हाँ, वहाँ सवाई, सुई दवाई चलेगा, जाओ। चलो, चलो। हाँ, हाँ। तो साहब, तो जौन मैटर कुल बताए, समझते हैं। हाँ, एकदम समझ रहे हैं। तो वकील! आई के? आई गयो? साहब, बताए रहे ना, जितना पैसा लागे, तू पैसा ले लिहा साहब, लाखों मंगबा, करोड़ों मंगबा, दे देब, लेकिन ओकर लड़का ना बाहरे नहीं आवे चाहिए। हाँ। अंदर। आपका काम हो जाएगा, मुझे ज्यादा नहीं चाहिए, मुझे केवल 25,000 रुपए चाहिए। बस। 25 ना साहब, हम 50 दे देब, डबल दे देब साहब। हाँ। चलिए, ठीक है। जान ले कि हमने एक जिंदगी वाली बात होगा, लड़किया बाहरे आई सामने, पूरा हिस्सा पूरा ले। लड़का नहीं वापस आएगा, न तो बाहर आएगा। हाँ, ठीक है। मैं काम कर दे रहा हूँ। अरे साहब, एकदम तो एकदम साहब। ठीक है। रहने दो, कोई दिक्कत नहीं है। हाँ साहब। मैं आपका मुआद साहब। ठीक है, ठीक है, मैं मुआ दे रहा हूँ ना। ठीक है। ठीक है, आइए। आइए, यहाँ पे आप बैठिए। साहब, तोरे भरोसे बा साहब। अरे, कमवा करे दे, भीतर जाए के जा साहब। मैं कह दिया हूँ ना, आपका काम हो जाए। ठीक। जाओ, जाओ, बैठो, जाओ। ठीक है, ठीक। साहब के बैठ, काम ना करे दइए, ई पकड़ के लटका रहा 2 घंटे तक ले, तो कैसे काम करिए? साहब, कुर्सी पर बैठिए, तू हे पर बैठा। हाँ, नहीं, ऊपर ना बैठे, रहे दे, बैठिया है। हमार जीव जरत बाटे हो। अच्छा, पर माई नहीं तो कानी कहाँ से आई गई है। बच्चा पैदा होइगे, चली डॉक्टर साहब से बोल दे, ओकरे जेठानी के दे दे। अरे, ये क्या है? अरे साहब, बड़ी तेज दर्द होत रहे, सुई बोतल इंजेक्शन दम्प दम्प दे के ना नॉर्मल डिलीवरी पैदा कर दे। अरे, तुम बच्चा पैदा कर दी हो। तो का बा साहब? अभी हम आ रहे थे, सोच रहे इसका काम तमाम करना है। अरे साहब, हमें क्या पता? तुम सुई बोतल लगा के लपस पैदा कर दी हो। साहब। इसको खत्म कर दो। कौनो बात का साहब? हाँ, कुछ बात है, इसे खत्म कर दो। चला ठीक साहब। साहब, बुढ़िया गाय ना चिल्लाता ही तबे जल्दी कह दे। ऐसा करो, ले जाके वो जो जंगल है, हाँ, उसी में से फेंक दो। ठीक साहब, कुछ मिले हमें? क्यों नहीं मिलेगा तुम्हें? आधा। इसीलिए तो बोल रहे हैं ना। साहब, आधा दे दी है। हाँ, चलो ठीक है, जाओ, आधा लेगी, थोड़ा बहुत दे के निपटा नहीं देंगे। अरे, तोहे सोवे के चाहे, आराम करे के चाहे, तो उठ बैठत हो। अरे, सारी बात छोड़ो मैडम जी, हमारा लड़को कहाँ गवा? अरे, तोहरे ना पेटे में बिटिया पैदा भई, वो मरी रही, एक काना ओकरे ना रहा। अरे, मरी रही चाहे जो रही, हमें मरी बिटिया चाहिए, हमार तो अपना मेहनत से। पागल हो का? बिटिया कहीं देखत हो हिंदुस्तान में का हाल बाटे, कदर ना बरच्चो। अरे, जाई तोरे लिए कदर हो जाई ना, हमारे औलाद इतना मेहनत से पैदा करे भगवान, 40 अरे भगवान, जब मर चुकी रहित का करित, हम लइया गंगा में परवाई देहे। हमार मरी बिटिया हमें चाहे, हम कुल ना चाही। 40 साल में भगवान हमका एक ही गदेला औलादो दे, हमारे घरे में दिया जले। तू पागल हो, 40 साल तो होवा ही नहीं चाहत रहा। बिटिहनी काम करत हऊ तबे तब शरीरी में जांगर पैर उराबन किए, बच्चा कैसन होतई? मैडम जी, हमार जो मरी बिटिया, हमार मरिन बिटिया दे। चुप, बदतमीज। मेरे अस्पताल से निकल जाओ यहाँ से। निकल। पता नहीं कहाँ से एक एक पेशेंट आ जाते हैं। बहुत बुरा करे हैं मैडम जी, तो हम छोड़ब ना, छोड़ब ना। चलिए जाबू। हमारे 25,000 रुपया मिले, 50,000 की बात भाई देते आई हैं। और हेलो, मालिक। हाँ मलकिन, कैसन बड़ा उदास बोलत है, का भा? बिटिया भाई बेटवा? अरे पता ना है काव भा रहा ना, पर डॉक्टर हरे पूछत है, माँ गदेलवा कहाँ गा, कहा दिया ता गदेलवा मरिया होगा, बहा दे गंगा में। बक। हाँ, ऐसे कह दिया, माँ गदेला ना दी, हम मांगत रहे, हमें डांट के बहिया दी, कहीं ये तो भाग लिया कर रहा हूँ। अरे भैया, दीदी लिया गाड़ी। अच्छा ठीक है, हम तुरंत पहुँचत है, जहाँ पे है वहीं रहता। ठीक है, जल्दी आवा। जोर के साथ आवत है। ठीक बा। ठीक है, ठीक। डॉक्टर साहब, 25-25 हजार रखा ना? हाँ, रख तो लिए। अच्छा, 500 में और दे दी है। हम ही कहा थे ना। ला, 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 पैसा तनिको ना है। 2-2 हजार रुपये देत है तोहे सबके, इतना बड़ा काम करे बिदा, जहाँ हमार 25 करोड़ के काम करे होबे। ले, मिठाई खाए। तो इन्हें क्यों दे दे? अरे दे दे, 2-2 हजार रुपये दे उड़ावे। ला। ठीक है, हाँ ले, ले, बेटवा के चूसनी ले जाए आज हमरे पैसा के। हाँ, मैडम के अपने कनबलिया ले जाए। आज हम सब इतना खुश है कि पूरा पैसा लुटाए जात है। पैसा अब तो जमीन बेचब, फॉर्च्यूनर लेब तो तोहई सबको फिर बनवाई, ऐसन बिल्डिंग हम ना खड़ी कर देबै। चलो, चलो ठीक है, मैं चलता हूँ। ठीक है साहब, बहुत बहुत धन्यवाद। बड़ा मस्त डॉक्टर है इन सब है। जैसे चाहा वैसे इनसे सबसे करवाई ले बिना झिझक के, ना कौनो बात का टेंशन, ना कुछ, ना कुछ। हाँ, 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 एकदम। अरे मलकिन, पुलिस। अरे मलकिन, पुलिस। मलकिन, पुलिस। खड़े हो जाओ। कौनो रिपोर्ट गड़बड़ ना का? चलो नीचे उतर, नीचे इधर आओ। अरे साहब, कितना कैसन आप आइ गए? जाँच उच का साहब? अरे हमहिन बोलाए है। साहब, कौनो जाँच उच का साहब? जांच वांच नहीं आई है। हाँ। आर्मी वाले साहब लेकर आए हैं। अच्छा, बिजुलिया विभाग ए, चुप रहो। तुम्हारा भाई है ना ये? नहीं साहब, हमार भाई ना है। अरे कैसे तोहार भाई ना है? हाँ है, तो कहा तो भाई ना है। नहीं साहब, बगले क हैं। ए, बगले क हैं। बच्चा क्या हुआ बताओ? कैसे बच्चा साहब? तुम लोग यहाँ पर लाए थे। हम सब पचासन बच्चा पैदा करे, कुल डिलीवरी अपने घरे गए। नॉर्मल पैदा करके लाए थे, अब बताओगे भाई? हाँ, मलकिन समझ गए, समझ गए। हम लोग सब बच्चा नहीं पैदा किए थे, डॉक्टर साहब पैदा की थे। इनसे पूछिए। बताओ बच्चा क्या हुआ? अरे साहब, हम गंगा में प्रवाहित कर दिहे। गंगा में प्रवाहित कर दी? हाँ। किसी को दिया था प्रवाहित कि तुम ही की? अरे नैया वाले से। नैया वाले है? कितना पैसा दी उसे? ज्यादा ना साहब, 20 रुपये मानत ना रहन। 20 रुपए में प्रवाहित कर दिया? हाँ। तुम्हारी 420 ही समझ में आ रही है? अरे साहब, मरा लड़के का होता है? आर्मी वाले सर आपके ऊपर मुकदमा किए हैं, आपके हॉस्पिटल मुकदमा अरे साहब, हम भगवान दूसरा रूप है, बहुत आदमी जान बचाई थे, बच्चा पैदा करे साहब, ऐसन जिनकर हमार रोजी रोटी साहब, इनके लड़के पैदा भा रहा और ए, हटो, हटो, हटो। ये सब पैसे हमें दे रहे हैं। डॉक्टर साहब, कुछ ना, ये सब झूठ बोलती, सरासर झूठ। बच्चा जान से मार ना बा। अरे नहीं, नहीं, नहीं। तो बच्चा क्या की? मारे ना है साहब, हम पिछवाड़े जंगल में छोड़े हैं। अरे राम रे राम। जाओ तुम बच्चा अपने पास वाले जंगल से लो। चलो, चलो, अरे चलो, साहब, हम तो साहब, जल्दी भेजे, कुकुर छेके रहे हैं। अब तुम लोग चलोगे जेल में और चक्की पीसते रह जाओगे। साहब, हम ना रहे, हम जाते हैं। अच्छा, तुम लोग ऐसा क्यों किए? बताओ। भाग ले रे, भाग, मत छोड़ो, भाग ले, भाग ले। अरे, भागने नहीं देंगे। अरे बाप रे। सच सच बताओ, ये मैटर क्या है पूरा? मैटर ये सारे अभी तक आ रहे हैं। साहब, मारे थे साहब, तब बताओ। हाँ, मारेंगे नहीं, बताओ। मारे थे नहीं साहब। हाँ, हाँ, बताओ। एकदम पक्कन मरबा। नहीं। ए साहब, डर लगे साहब, तू ठोक दे बाबा। नहीं, अरे माई रे माई। नहीं बताओ, मारेंगे। ए साहब, हमरे भैया के लड़का उड़का ना होत रहा, कह रहे तो पूरा हिस्सा दे देब, लेकिन एकाएक कहीं हमरे लड़का होत बा, हमने कहे अब तो हिस्सा के, वही भी तो हमने सोचे हॉस्पिटल में मिल के मरवाए थे साहब। तुम लोग इतना बड़ा काला कांड किए हो ना, अब तुम्हें उम्र कैद होगी। नहीं साहब, क्योंकि तुम लोग दोबारा सही सही बता, कुछ ना होए। तुम लोगों के ऊपर मुकदमा पहले से ऑलरेडी हो गया, तुम्हारा हॉस्पिटल तो नहीं सर। 4 सालों के लिए सीज किया जाता है। चलो, ठीक है। भगवान के आशीर्वाद से जिंदा रहना। तुम लोगों के ऊपर क्या तुम चाहते हो, क्या किया अरे साहब, हम चाहे थे भाई भौजाई 10 साल सजा। ठीक है, ठीक है, ठीक है, चलो जेल में। अब साहब, यूं ले जाए, जल्दी आओ साहब। अरे साहब, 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 2-3 लाख रुपये साहब घूस ले लें, हमारा अस्पताल चले दे, रोटी रोजी है। बकचोदी मत करो, हम घुसखोर दरोगा नहीं है, आओ। मलकिन। हाँ? साहेब ऐसे यहाँ पर लड़का मिल गए। हाँ, कहते नहीं, भगवान जी का देते हैं, छप्पर फाड़ के देते हैं। देखा, हमरे 40 साल में का देला बउआ बेटा। एकदम खुशी ठिकाना ना, अब हमार वारिस आई गए। हाँ, सही कहता भगवान, अच्छा सुरक्षा जौन जंगल में बाहर ही माई नानी हमरे गदेला, कम से कम अबे सुरक्षा था ना, देखा जिया था। अभी भैया भौजाइया के 10 साल सजा कराई। अरे आनंद भगवती गणा कसाई है, कसाई। खींचा पूरा चक्कर में हमरे गदेला के मारे सोचत रहे, एकर ना सोचत कम से कम ओकर लड़का बच्चा रहा है, ओकर चिरा के की जागत रहा है। पर का बताई, आज के काल के जमाना में कलयुग चलत है। कलयुग चलत बा, तो हिस्सा के चक्कर में हमें ई कुल करायन है। जा, दा गदेला मिल जाए, चला राजू।